नुकसानवा बिना लेहे जाब ना। चलो तू हमारे साथ। समझ रहे हो? समझ रहे हो? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? दोबारा बोला। अरे। अबे तक कुछ काम ना करत रहे, अब हम खड़ी होई के चराउब। अरे, गलवा के तेज भी है ना, खड़ी हो चराऊ, आऊ देखब। जात है कि नहीं? जात तो है। दारू हो, एक तोहरे महे ना लागत है। आऊ चराऊ, आऊ तो अपनी हुई। ये आऊ देखा, खड़ी होकर ना चरा ली तब कहा। समझ रहे हो? कि आऊ तू। समझ रहे हो आप? तोहरे दुआरवा चला जात हैं, अब हुआँ मिल, बताओ हुआँ। बुझनात ना है ना, तू हुआँ लेके आओ खेतवा से बताई। इतनी बड़ी भाई, चार जनी इकट्ठा होइ जइहैं, एक्का जगह मुड़ियाइ के बैठी रहिहैं। सब बकरी, भैंस खोल दिहैं, तो वहीं जहाँ नुकसान रहे, हुआँ ना बैठिहैं। घाम लागत भाई, महुआ पेड़ के तरे बैठी रहिहैं। तो रुको जरा, सबर करो। देख के इनके दुआरे जाए हमका डर लागत है। झगड़ा भय रही, चाहे हियाँ। भाई जौन होए, आजकल के इनका रहन देखी। अभी मजा आएगा ना भिड़ू। बतावा, अबे तक बैठी रही, देखी निकल दी। ए, के है? के आए, आई गया? तू कहाँ से हमरे दुआरवा आइ गया? न बोल चाल हमरे दुआरे, तू का करे का आया है? अरे बोल चाल। झगड़ा रोज करे तो तू पहुँचे हमरे दुआरे। का करे आया हमरे दुआरे? बोल चाल नाहीं ना तो अपनी जगह ना बा, नुकसान अपनी जगह बा। कौन नुकसान, केस नुकसान? काल गए रहो बकरी चरावे? हाँ, गा तो रहे। तीन चार जनी बैठ के वही महुआ पेड़वा तरा बैठ के बतियात हो, हैं? केकरे खेतन जात हियाँ, केकरे खेतन ना जात हियाँ, एकर ध्यान ना रहा। अरे तोहरे छेड़ी रही और सबके भैंस रही, और हुआँ छोड़ के बैठी रहबू महुआ पेड़ के तरे छाँह, घाम लागत तोहरे ना, घाम लागत नहीं, घर में रहवा करा। नहीं, तू हमरे छेड़िया के देखे हा, जौन हमरे दुआर तू ओरहन लेके आया है। जे रही हुआँ। देखे हा हमरे छेड़िया के, जौन तू हमरे दुआर ओरहन लेके आया है। अरे देखे ना है, लेकिन जे जे कर सथवा रहे हो, उन्हीं सब नहीं बताई ही। अगर हम गवत ना रहे छेड़ियो लेके, तब कैसे हमारा छेड़िया चर गई है? अरे परव गए रही। परव गए रही तो परव हम छेड़ी हमारे जहाँ रही, हम वहीं बैठी रहे। तू हे खुद खुद आवत हमरे दुआरे झगड़ा करे खातिर। झगड़ा करे ना है, ओकर नुकसानवा दई जा ना भाई, तो हम छेड़िया भेड़िया खोल लइ जा। हमार छेड़ी जब खाए ना, हम कुछ नुकसान अभी मजा आएगा ना भिड़ू। चला जा ना, एको हुरमत रहा रहे ना का ध्यान ले। ये देखा। देखा, देखा, अरे ना, मैं चार जने के बटोरा। जाते ना, चाहे चार जने बटोरा, चाहे 20 जने बटोरा। जबरदस्ती ना है कि तो जान दिया। जान नुकसानो भा जो ना, घरे दुआरो से ना गोर्रा। नुकसानो दे दिया बुझू। ये कितने भा है बतावा, हमार छेड़ी कितना नुकसान का, लेकिन तू हमरे दुआरो तू आया का? अरे भाई, आऊ ना, ओरहन दे ना आऊ। ओरहन दे कतौ रहिए मिल जाए, तू बताई देता ना, हम छेड़ी चरावे जाए तो बताई देते। चार दिन बाद धान लगावे क्या, हैं? तू खवाए लू ओका एकदम टेक्नोलॉजी, जैसे कटवाए ले, हैं? टेक्नोलॉजी। तोका हम लखत रही बतावे कि हमका उतने के दाम दे दिया ना, हम छेड़ी भेड़ी तो खोल ले जाओ। बैगन। एका जान लू। तो हमारी गोड़वा टूट जाए। गोड़वा टूट जाए? आया हमरे दुआर ओरहन लेके। चला खोला तू हमार छेड़ी। आ ना देबू खोल लेबे करब। भाग रे, ना चराऊ। ज्यादा गोर्रा बा ते कोनो तोर खान दाऊ दे ना, ते कोनो देबे का जान ले, चल रही ऐसी। दीना भाई, हम आपन नुकसानो ले जाब ना। तो पहले देख ले कितना का नुकसान भा है, तब के आए हैं हमरे दुआरे चट्टो रहन लेके हो, बड़ा जबरदस्ती बतला दिया तू। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ? जात तो है, लेकिन हम नुकसानो बिना ले जाब ना। चलो तुम। समझ रहे हो? समझ रहे हो? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? अरे। अबे तक कुछ काम ना करत रही, अब हम खड़ी होई के चराब। अरे, गलवा के तेज गया ना, खड़ी हो चराऊ, आऊ देखब। जात है कि नहीं? जात तो है। दारू हो, एक तोहरे मुँहे ना लागत है। आऊ चराऊ, आऊ सब क्यों हुई? ये आऊ देखा, खड़ी होके ना चरा ली तब कहा। समझ रहे हो? लेके आओ तू। समझ रहे हो आप? तोहरे दुअरवा चला जात हैं, अब हुआँ मिल, बताओ हुआँ। बुझनात ना है ना, तू हुआँ लेके आओ खेतवा से बताई।